हाँ, मान ले, तोसे हमसे पटत रही, लेकिन वार्ड साहब का तोसे बियाह कहे रहे हम? करे ना रहे। कैसे वार्ड साहब मोरे मांग में सेनुर ना, कैसे सेनुर डारे? और फिर मान ठीक बात, वीडियो कॉल वार्ड साहब कहे तो लड़किया कैसे प्रेग्नेंट होइ गई, बतावा। बतावा। वीडियो कॉल में तो कहत रहा कि है सेनुर लगाइ ले, हक कर ले। ई का होई गवा? अरे, ऊ का होई गवा, हम ना जाने। हे साहब, हम तोसे वार्ड साहब बतलाई, तो लड़के से तो हम मानत। अरे हमसे बतिया दे, साहब की कभी बात ना, हम कैसे समझावत है साहब के तो। तब कैसे? के आज खूब बढ़िया से एकर हम जान तू काव बनाई। अब जई माँ बुढ़ऊ खाए तब उनके समझ में आवे रची। हमरे पतोहिए काव बनाए नए बाटे, उनके चली देखी। अरे बाबू, तू तोहरे एस ना देखात बाटे, हम ही बैठी है बिस्तर, तू ना रचो, अनहरी घेरे तोहरे। आय? तोका खुदे ना देखात बाटे, ई मतलब एका जानत हो कि बाबू को बिस्तर है कि तो का करी, यहीं बैठ के काटे लागू। बाबू को बिस्तर है कि बाबू का आई हैं, चार जमाने तब खाई हैं, सोई हैं, यहीं रही हैं। अब बाबू तो दिन भर खेते बाड़ी जौन बाटे काम करता है। तो समझ में ना आवत बाटे, कम से पतोह एठी घर में बाटे रची खोखे खार ले। अरे पतोह एठी घर में बाटे, कम कम ओका समझे क्या कि ई बाबू के बिस्तर है, का करे पतोह यहाँ बैठा है? का बैठे पतोह ये? तोका ना समझ में आवत बा? अरे ठीक बा बाबू, ज्यादा चिल्ला ना तो गटई सुखा जाए, हम जाते पानी उनी लेके आए। हाँ, जा, पानी उनी लेके आओ। हाँ, हाँ, जा। ए तो गाड़ फाट जात बाटे खेते में खटत खटत, एठी बेटवा बाटे, ओका सारे ना समझ में आवत बाटे कि बाप पुरनिया बाप होई के खेते में खटत बा। खट के आवत है हम खेते बाड़ी में से, अब तोरे यहीं बैठ के काटत पीटत हूँ हमरे बिस्तरवा पे, हैं? हाँ, ठीक है बाबू, जाते पानी उनी लेके आए, ठीक बा? पतोह हो, पतोह ना रहा। जाई पानी लेहे आई। जाई बुढ़ऊ एकदम तासा हन, पानी उनी लाइके दई दे। हाँ। ठीक बाटे, केहू न जाने पाए। बाबू कब्बे बताई थे, जौनो घर रखावत हन ना। हाँ। हाँ, हाँ, सही कहा थे। कहाँ गई, कहाँ ना, हमका झांसा दे के चली गई। हम अपने बिस्तरा पड़ा है। अब का अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, आप बिट्टी जा देखा, वीडियो कॉल बतियात हन, का जानी कैसे। हाँ? का जानी कैसे बिट्टी वीडियो कॉल बतियात हन, गरे पानी, पानियो तोका ना लाइके देहे। Video call? हाँ। वीडियो कॉल बतलाता? तू तो दिन भर खेते में पड़ा रहता, छेगड़ी बोगड़ी में पड़ा रहता, तो अपनी बिटिया देख ना सकता बाहर भीतर कैसे जाते, हम तो घरे में देखत है। हाँ? जान था बाबू तोहरे सुना ना, तो आज बिट्टी वीडियो कॉल का जानी कैसे बतिया, तू सऊदिया रहत लड़के बा। Video call? और का? ई वीडियो कॉल का होते पतोहिया? ऐसे भट्ठा से मोबाइल है, तोहर बहिरो सुनात नाई ने। ई वीडियो कॉल का होते? हम तो दिन भर मोबाइल चलाए, हमका खुद ना पता बा। कुछ ना तो समझ में दिमाग ना का, चल तोका दिखाई हम, चल, हाँ? चल तोका दिखाई। अरे ऐसा ना हाँ, हेला। वो बुढ़ाई देंगे हमका ना ठेल। चल, चल, हमका दिखाओ तो। हाँ, चला, आवा। चल। हाँ, आवा। आवा, हाली, हाली आवा। हाली, हाँ, चल, चल, चल। चला, आवा बाबू, आवा, चल दिखाई। आवा, हाली, चल, चल, पतोहिया। का, तू तो जैसे ना, तू जंगल में दोनों टाइम खेत अरे, अब हम जवान ना। एकदम आप घर गए था। अरे, पतोहिया, तोही ना जवान ना, हम बहुत पुरानिया है। अब तोही ना जवान ना है कि हम कूद के भाग। संझा सवेरे इतना आइटम बना, मैं तोका हुराई तोहरा जंगले जाए बाबू आवा। ए पतोहिया तू, हमका ज्यादा तेज ना लेके चल। हाँ, हमरे जौन बाटे थकाई लाग ग बाटे। बिटिया हमार कहाँ बाटे? जब तोहरा थकाई लगा, का तू बिटिया रखाई पे, हमें घरे में कहे है, ला चूल्हा हांड़ी करा। हाँ? चलो देखाई पहले। आवा। चल। चल, चल। एक एक बात बोला। हाँ, देखा, देखा ये अपनी बिटिया करथन। देखा? बिटिया? हाँ बाबू। ऑनलाइन कहाँ बतलात है? कहाँ ऑनलाइन बतलात है? वीडियो कॉलिंग बतलात है। हाँ, बतलात तो रहे। तोरे भौजी कहत रही है ये कि झूठ बोलत है। देखा बाबू, हमरे आँखी में धूर डार देहिन। हाँ? ऑनलाइन कोचिंग करत हमार कोर्स होत बा, समझो कि नहीं? कोर्स होत बाटे? हाँ, ऑनलाइन करी थी। अरे बाबू, उनके बात में जिन पड़ा, ठीक बाटे। हम देखे खुद अपने आँखी वीडियो कॉल बतियात रहन, बाबू, झूठ बोलत है। झूठ बोलत है। हाँ। ऊपर जिन लगावा कर, भाग इधर, भाग इधर। मारबू लाठी, निपुट जाबू, जौन बाटे। हमरे बिटिया के ऊपर अगर लाठन लगाबू तो, हमार बिटिया जौन बाटे, ऑनलाइन पढ़त बाटे, पढ़ाई पढ़त बाटे, और अच्छा पढ़ाई पढ़त बाटे। जौन दिन पढ़ लिख के आए। बोलत रहने के इनकरे बाप के खूब मारा है। हाँ, वो आग लगावत रहे। चढ़ावत। अरे राम हो। अरे, हमार जैसे एकदम पसीना से छूट गया। ई बुढ़वा एकदम पगलाइ गया बा, अपने हमरे बतिया में कुछ पड़ता ही ना है बुढ़वा। का बताई, ई इतना छछोन्नर अस बाई बीता भरी, कितना कलाकार से भरी बाटे। वीडियो कॉल रहा, बतियात रहे, लेकिन हमार कहाँ बुढ़वा हमार कुछ मनता ही ना है ना, का बताई हम। के? का भौजी आग लगाई जा रहे के? ऐसे बतला, फोन करके कह दे कि कुछ माँ कहीं ना पाए, ऐसे बाऊ हमारे झांसे में फंसा रही है, फंसा रहे उनका, कि भाई कुछ कहीं ना पाए, ऐसे बतला, जा, फोन करके कह दे। ई तो का बताई, ई तो एकदम मारे हैरान कइले, लेकिन बुढ़वा है धरा उखर परत तब ठीक रहा। बुढ़वा तो नाई मानत बाटे रच्चो, तब चले जब अटके तब समझ में इनके आए। यानी है धरू गहन परदेस, अपने बहन के हमरे जिम्मे कइ गहन, हम जौन कहत है बुढ़वा को मनता ही नाई ना, एकदम मारे में हैरान कइले बा। ओनहु कहत है हम ऑनलाइन पढ़े, चला जा पढ़ हम ऑनलाइन, जब समझ में आई, हम चाहे झाड़ू उड़ू लगाई ली रच्चो। अरे भौजी नमस्ते। नमस्ते भैया। का हाल चाल बा? ठीक बा भैया, और बतावा? केस तू बहुत बड़बड़ा गया रहता है। अरे भैया, जानत ना है। कुर्सी उर्सी नहीं का? वो कुर्सी बा, लइ लेतन भैया, आज हमार मूड एकदम वैसे खराब भा बाटे। केस मूड खराब? अरे भैया, काउ बताई, जाने? अच्छा, एक बतावा। हाँ। तू जवन सोनिए जात है। हाँ भैया। केस उ पढ़ाई जात है कि उखड़ी अरहरी वीडियो कॉल बतियाई जात? बतावा, उ देखेस बतियात रहे, इसे के घेस एस के हम गए ना, अरवा कटावे पानी आए ना गेहूं के। हमार गेहूं भरा ना रहता, हम कह रहे, "खोल के भर दे।" देखा था वही मेड़वा बाइक धाई, हेस करत बा, धाई, हेस करत बा। हम कहे, "ई कौन पढ़ाई करत बा?" अच्छा भैया, बतिये तू जाना था, सही बात कहत है भैया। एक दिन हमहू देखे वीडियो कॉल बतियन, कहे हम ऑनलाइन पढ़ाई करत, आए हमें जौन चिढ़ाई चमकाए के भागी न जाने। अरे वो हमार नंदिया जौन बाटे। टेंशन ना ले, बढ़िया जाना, नाम रोशन। हमरे भैया बुढ़वा उ ना मानत, इतना कहे कि हरगिज ना मानत। जब कहाँ समझ बा बुढ़वा साहब? अरे बुढ़वा हैया धरा हुई अपने बिटियो के लिए क्या है कि बिटियो तो आए हमें चमकाऊ, भैया घर में चली गई उनके बिटिया। और भाग बिगड़ जाए तब ठीक बा। बुढ़वा आई भैया। ई का आवे कच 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 मचाए बात आई। हे बुढ़ऊ, जाने? हाँ? जवन बतिया हम कहे तोहार कानवा जरि गए रहा, ना मानत रहे ना, उहे बतिया ओनहु आए कहत हैं। उहे बतिया? और कहू सरसैया में देखे रहन तोहरे बिटिया के। अरे, ये बहुत बड़ा लफंगा है। ये का, तै, जौन बात, ये के बात जिन मान कर। नहीं मानब, मानब काहे ना मानब? हाँ? काहे ना मानब? मानब। ये गाँव में सबसे बड़ा लगता है ये। हाँ? ऐसे खोल खोल देखावत बा तो यार मजाक पूछे, ये भौजी का बतावत है भाई की है। का खोल के देखावत बा? ऐसे हे, देखावत रहे। अरे, अब हम शाम जब खड़ा हुई, इसका हवा तो। तू सारा गजगजात है ना, एक दिन देख लिए सारा तोर सारा अरे, सामने भाई, हम तोर सारा सामने हम बताया। सारे देखा ना दिखाई दिन बताया। सारे चल तो का हम ये दिखाई। तोर सारा ना विश्वास हो बूढ़ा सारा। अब की मार टांगी टूट गया अगर सही निकल के का जान लिया। सारे ही देखबा। सारे गोड़ के हमका चला के, ये तो सारे गोड़ के, ओ ये गोड़ के गाड़ी में डाल तो। हेलो, हाँ, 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 का बात है? हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, काहे ना? हाँ। नहीं, नहीं, अब तो भाई हम हुर देबे का जान लू। नहीं। चरत ना बनत बा ढेर दिन से। न बियाते हो, न चरते हो। भैया धर। हेलो। हाँ। अच्छा, ई कहाँ बाटी? अरे, अरे, राम रे। पर सारे, कैसे फोनवा कौन रा रे? रख दे इस फोनवा। चला तोहरे बाप से, अब भाई आज मिली थे, आज बताई तोहरे बाप से। हट, चल रे, जे चल। सोनी बिटिया, अब्बे आओ, हमार बिटिया अब्बे आ जाए। तो हरदम वो करे। तू सारे बुढ़ऊ मारब, सारे भाई हम गोजी ला कहियो गोजी, ले तोहर बिटिया हुए बाटिन। अरहरिया में लुकान रहिन। हेलो हाय करत रहिन। बिटिया हम का सुनत है? का सुनबा? हौ देखा का है? सरऊ, गजर गजर हम वो गोजिए गाड़ी में डाल दे बाहर से बोलबा ज्यादा। वो दिन हम फिटिर फिटिर करत रहे बहुत। लोखा है ये वो है। आज देखा लोखा कुल उतारू है क्या? हमर सारा बोलत रहा। हमनी के बतिये बतात रहे तो का सर खराब लागत रहा। मुँह बाबा पेल देवे हम मुँह में। अरे यार, सरवा, तनिके धीम बोला करता है। धीम काहे बोली? बिटिया, का बात है, का बात, का बात? बोली? अपने ऊपर पड़ी में हियाँ भौजी, हियाँ। हाँ भैया। देखा, जवन कहत रहो ओई दिनवा, जनी बूढ़ो बोलत रहा गजर गजर। हाँ, हाँ। हम आज गए भाई बकरी लेके चरावे। हाँ भैया। वहीं देखे हैं गुलछर्रा उड़ावत रही। बतिये, बतिये, हे देखा, ये सारा है के? बनरो जैसी ये बा। हाँ भैया। ला बुढ़ऊ, तू देख ले ला। ये वीडियो कॉल देखते रहे बुढ़ऊ, देख ले। तार आँख फूटी रही है। हे भैया, हे, के सूज खाले में पिरमेंट है इनका? सोनी बिटिया, का पिपरमेंट होइ गया है इनु। का सही बात है? प्रिंट। प्रिंट? हाँ। पिपरमेंट ना है? हाँ। फिर का बोल जात है? अरे। उहे भैया, हमरो ना आवत बा। अरे, इंस्ट्रूमेंट का बोलते हैं, वो हम ना समझ, जौन है ये भुला रहा था मेरा गुण। ए भैया, का हेलो? एके प्रेग्नेंट कहा थे, समझे? प्रेग्नेंट? हाँ। देखा, देखा, देखा। देखा? हाँ भैया, सही कहा था, देखत है। देखा? ये हम कहत रहे ना, बुढ़ऊ ना। मार दी सारे घूले, मुँह फाट गए। ले पकड़ा, अपने दमादे के। बुढ़ऊ ना, ये तो को गोलिया हुर दे, जो हमार कहा ना करत रहा है के। अब समझ में आए, लग झेला ही का पाए। लग झेला हवावल ना खिलावा। आवा, तुमने चिल्लाता है, मेरे चार ठे नाक बात आए हैं, तुमने कहाँ चिल्लाता है? हाँ, दादा से जाके हमसे का दुनिया भर का ए, बुढ़ऊ। जानू, ये नहीं है बुढ़ऊ, ये नहीं है। का तुमने कचर मचाए है, चार ठे नाक बात हमरे आए हैं, तुमने अच्छा, चिल्लाता है। अच्छा, ये बता बाबू, तोर बेटउआ कहाँ बा? विदेश बा, और कहाँ बा? विदेश है? और का? मान ले ए, सारे मंगारुआ। का बा, का बा? तोर लड़के कहाँ बा? विदेश भेजे है। विदेश भेजे है? हाँ। ई के फोटो है? रुका। तोर लड़कियों के फोटो ये ना? हमारे लड़कियों के फोटो तो ऐसे चला था साल इंडिया में। अब भाई रुका, फोन लगाई हम पुलिस के बुलाई, काहे के हमारे कागज पकड़े चार ठे ना। भले सारे, भले, हेलो। चला आई छै। हाँ, हेलो, हेलो, जल्दी आवा। हम जाते हैं अपन बकरी रखावे। जल्दी आवा। भले है, लेकिन अपन हमारे बेटवा के ताकत हे बुढ़ऊ, हे, लही अपन झेला अपन बिटिया के, लेकिन महू जात है, हमसे मतलब ना आइले। अब विदेश हेलो, हेलो, हेलो। अरे, अरे, साहब, आइए। अब साहब, देखा, देखा, हमारे कॉलर का बात, काहे कॉलर पकड़ो करे तू सबे? साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सर, नमस्ते। नमस्ते। हमारे बेटिया के जौन बाटे ना, इज्जत लुटावत है। के? हमार बेटिया ऑनलाइन पढ़त बाटे। नहीं साहेब, सही कहत हैं। नहीं साहेब, हमार लड़के विदेश के बा। लड़के विदेश का बा? और का, विदेश भेजे, तब हो? नंबर एक के बा हमार लड़के। जब इनका लड़के विदेश का बा, तब काहे मतलब मैटर फंस बा? इनके लड़के विदेश के बा, कारण विदेश के बाटे, लेकिन वो फोटो ये जौन बाटे, इनके लड़कियों के आवत बाटे। अरे माला, फोटो तो आजकल सबे धरे रहत, सब आजकल मतलब व्हाट्सएप है, इंटरनेट द्वारा पूरा सिस्टम चल। हमार बिटिया ऑनलाइन पढ़त बाटे। अब बिटिया ऑनलाइन पढ़त है? ऑनलाइन पढ़ाई करत बाटे। हाँ। केस पेपरमेंट का है? इनके बोला सहूर ना बाटे। केस? हम वीडियो कॉल से प्रेग्नेंट हो गए हैं। वीडियो कॉल से? हाँ। कहो दादा, तार बिटिया ऐसा होई बा? वीडियो कॉल से प्रेग्नेंट कैसे होई हो? साहेब कहत रहे ना, बुढ़वा मानत नाहीं रहा हमार कहा। अब समझ में आए मूड़े पर अब इनके। कहो दादा, पतोहिए तहार कहत रही। कहत रहे साहेब, कोचिंग संझा सवेरे करा जाके। ये बतावा, वीडियो कॉलिंग बतियात रहू? वीडियो कॉल सदियों भर बाटे हमार। वीडियो कॉल से कैसे शादी हो जाते आजकल? दादा, होई के बाटे। कहो दादा, बिटिया तहार वीडियो कॉल से बियाह कैले है बा? हमका एका जानकारी तो ना रहा बचवा। तो जब इंटरनेट से पढ़वावत है, ऑनलाइन कुल कोचिंग करावत है, तो का ना ध्यान दे चाहिए बिटिया के ऊपर अपने? अब इनके ऊपर आरोप लगावत है। अरे साहब, का बताई? तहार दिमाग उमाग खराब बा का? साहब, ऐसा रहा, हम जब मोबाइलवा में जब देखे ना, वो फोटो ये ना, यही लड़के का फोटो ये रहा है के। कहो। यही में, यही साहब, मंगा लड़कवा विदेश का बा। लड़के विदेश का बा? हाँ। ऑनलाइन से बात करत है के। अब साहब, हाँ। ऑनलाइन से पैसे आवत है, ऑनलाइन से कुछ होता है, ऑनलाइन से कैसे लड़के पैदा हो जाए? हो जात है। ई साहब हम कभो ना सुने रहे, ऑनलाइन से लड़के पैदा, पैसा मलाई देश विदेश से मंगाई लेत ऑनलाइन से। ई है हमहू सुने रहे, ऑनलाइन से पैसा होत, ऑनलाइन कुल मार सिस्टम होत, लेकिन ऑनलाइन कैसे लड़के होई है? भाई साहब हम ना जाने। ई हम कंफ्यूज होत है। अब साहब हम ना जाने बेटा, ऑनलाइन से लड़के कैसे। दादा, साहब प्रेग्नेंट बा? साहब का बताई हम सही बच्ची? हाँ। अच्छा ही बतावा, तो ऑनलाइन ही तोहार बियाह कुल होई बा? और का? मतलब ऑनलाइन ही लड़के होई बा? हाँ। तो मतलब तोहार मनसेधुआ के है? मनसेधुआ है। ये इनका लड़के बा? हाँ, मतलब इनका लड़के बा। अरे साहब, ए, हाँ साहब। तू आपन लड़का फटाफट फोन करा ना, हम फोर्स भेजत है। हम तुरंत बुलवावत हई। रुका साहब, 1 मिनट। हेलो, हाँ बेटवा, जल्दी आवा, बहुत जरूरी बात है, थाना आई गए बा पूरा। जल्दी आवा बेटवा, जल्दी आवा। हाँ, जल्दी पहुँचा। फटाफट बुलाओ ना, अपन फोर्स भेजत है। बुला ले तू सब ही रहा, 5 मिनट रुका, हम 5 मिनट फोन। अब आ ये लड़के ही गई। ओका घेराए के बले गया ससुर के, कैसे मतलब उल्टा सीधा काम करत था। अब ऑनलाइन से लड़के कभो ना सुने रहे, लेकिन अब जिंदगी में पहली बार हम सुनत है। बस तोरे लड़के जाते लिए 5 मिनट लगे, बस। अरे बेटी, ठीक। भाई, जौन कहा मैं स्टेशन पे उतार लिए मारत है। स्टेशनवा पे? चला घरा बता कर तू तो अरे साहब, मैं विदेश अब हम। विदेश जाके जवन करतूत करत रहे ना। साहेब, रुपये कमाए गए रहे अपने माई बाप सेवा करे, का करे हम? ए मंगरू, आ बता, लड़किया आई बा। हाँ साहेब। लड़किया तोहर आई बा। अरे साहेब, बतिया का बताए? अरे साहेब, काहे हमरे लड़के, अरे बेटा, अरे बाबू। अरे, अरे, काहे साहेब? काहे साहेब? का बात रे, अब वो बतावा। हाँ, रुक जा, सबका बुलावा। बुलावा ले, बुलावा ले, साहेब बुलावा सबका। का बात बा बेटवा? अरे साहेब, अरे साहेब, माय बाप, का गलती करे बेटवा हमार? अरे साहेब, मारो। अब का बात रही जानते हैं? हाँ, पता बा ना? हाँ, पता बा साहेब, लेकिन वही साहब तबियत क्लियर हुए। बुलावा, बुलावा, उनको बुलावा। साहेब, बुलावा। यार रे! अरे साहेब, रोब से बुलावत है, तोहार लड़के काम उल्टा सीधे करे बा। साहेब, साहेब, साहेब। इज्जत से बुलावा, इज्जत से। पुलिस सामने रंगदारी करबा? नहीं, साहेब। साहेब, काहे बाबू मार अरे, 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 साहेब, अरे साहेब। हाँ। फटाफट बुलाओ। बुलाओ। ए मंगरुआ! हाँ, अरे साहेब, गलती हुई है। मंगरू! गलती के है, इज्जत से बुलावा। मंगरू! आवत है। ए झगरू! झगरू! झगरू? अरे साहेब। मंगरू? अरे साहेब, भुला जाए थे ना, जैसे भुला जाए थे, बुलावत रहे। अब साहेब आवत हैं, सुन ले हैं ना। फटाफट बुलाओ, फटाफट बस बुलाओ। आवते हैं, आवा हो। नहीं लेत ना। आइए साहेब, आइए साहेब, नहीं है, नहीं है, देख ले। कवा रे मंगरुआ, कवा? अरे झगरुआ, रोब से ना बोल, साहेब के बुलावा है, हमार लड़के विदेश से आई बा। सुनो, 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 सुनो। हाँ साहेब। लड़कियन कर आई बा। हाँ। और अपन बिटिया बुलावा फटाक दे। साहेब देख ले, साहेब देख ले, हमरे लड़के के। शांत रहा भाई ना। हम मोबाइलिया में, जौन बड़का मोबाइल पहले शांत। ए, काका, बात ये का हुआ? अरे हम बहुत मारे, तोका का अरे तो कहाँ पढ़ाई पढ़त रहे? पहले रुको। विदेश भेजे थे अपने बेटवा। विदेश भेजे। ए, शांत। हाँ साहब। मतलब हम है तो शांत ना रह जाबा? नहीं साहब, शांत रहा, हाँ, हाँ साहब, बताओ। बस साहब। अपने बेटी को बुलावा। हाँ, बुलाओ। पहले ओका पूछी जाए, लड़कियों सामने आएगी बा, हाँ, तभी बात बने। हाँ साहब, हाँ साहब। तभी बात बने। हाँ साहब। बुलाओ बेटी के अपने। हाँ। ए बिटिया। का चिल्लात है बाबू? हेला, तो बेटी लेके हाजिर कर दे, हेला। आ गए। हाँ, देख, हमार बेटी आई। अबे, ये लड़किया रहा? हाँ। मंगरू? हाँ साहब। देख ला, लड़की बोला था, ये लड़किया रहा। विदेश के रहे। कहो बाबू। विदेश के रहे, का कहत भाई? हे बाबू, हाँ। एक दिन हमें फोन कर दे रहे हैं, अच्छा। नंबर इसका, तो हमारे वीडियो कॉल बतात रहे हैं, का बात, ये का वीडियो कॉल बात के रे, बात का हुआ है? अरे, तो वीडियो कॉल तो व्हाट्सएप बात भाई रे। हाँ, तो है व्हाट्सएप तो तू है झगड़वे साहब, साहब, मेन बात का हो, काहे से मारा जाता है, बताइए का, सही से बताओ साहब। वो लड़की कहा था, हाँ। तू वीडियो कॉलिंग बतियात रहा। हाँ साहब, बात के। वीडियो कॉलिंग से बियाह भवा। अरे साहब, ई कैसे होत है? तोका पता नहीं ने? अरे साहब, नहीं, ये सब ना। और वीडियो कॉलिंग से जौन के लड़के पैदा हुआ। अरे राम। अरे साहब, ये कब से होइला काका? सारा साहब, सबका आप ही बताओ, आज माल हम सब छोड़ क्लास का, आप तो बहुत पढ़े लिखे बतावें। इहे तो हम नहीं समझ पाओ तो कैसे ही होई गया? साहब, व्हाट्सएप से बात हो सब कुछ, तो व्हाट्सएप से बियाह कैसे होए? कहो दादा, व्हाट्सएप कैसे लड़के होए? कहाँ हमारी जिंदगी खराब हो गई? देख, 3 साल बाद आवत है। तोका माने के पड़े, कैसे देखत है, कैसे तोहरे सामने लायक कह देते, देखा। अरे साहब। देखा। अरे साहब, ऐसे कैसे हो? सही, सही बताओ ना। हाँ, ना, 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 सही, सही, सही बताओ, का बात रही? ए बेटो, अरे राजू, जौन हो, सही बताओ, हम बाटी ना। बाबू, खाली हम व्हाट्सएप बात ही करते हैं, वीडियो कॉल पर। तू व्हाट्सएप को कैसे लड़के होई गयो करे? कैसे होई गयो वीडियो कॉल से? नहीं, नहीं, नहीं साहब, वो व्हाट्सएप से बतियात रहे। अच्छा साहब, हे साहब, हम तोसे व्हाट्सएप बतलाई, तो हम लड़के से तो हम मानत। हाँ। अरे हमसे बतिया दे। साहब, किसी कभी बात ना, हम कैसे समझावत है साहब के तो। तब कैसे भा? सुना, कुछ ना। हाँ साहब। एकल जाती थाना में। हाँ साहब। ठीक, अब सब जने आओ जाए थाना। हाँ साहब, चला, लाइक हम ठीक। ये चली जाए। तो ये जाए। तू हमसे बतला कैसे व्हाट्सएप भाई कहाँ? 2 मिनट समझा दे, साहब, समझा दे, समझ, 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 समझ। अच्छा ही बतावा। थाना तू चलावा हमसे वीडियो कॉल बतलानो। चलाओ। ठीक बा। हाँ, मान ले, तुमसे हमसे पटत रही, लेकिन व्हाट्सएप का तुमसे बियाह कह रहे हैं। करे ना रहे। कैसे व्हाट्सएप बोरे मांग सेनू ना, कैसे सेनू डारे? और फिर माल ठीक बा, वीडियो कॉल व्हाट्सएप कहीं तो लड़कियां कैसे प्रेग्नेंट हो गई, बतावा। बतावा। वीडियो कॉल में तो कहत रहा कि हे सेनुरा लगाइ ले, हाका कइ ले, हाका कइ ले। तो ई का होई गवा? अरे, ऊ का होई गया? हम ना जाने, समझ नहीं परेशान देखत है? झूठ बात है? साहेब का, अरे साहेब। पहले चल थाना में। ए बाबू। हाँ, हाँ, अरे साहेब, महाराज जी, लिया चला, हम सवेरे लिया के आवत है। 10 बजे आओ, जा, जा, 10 बजे आओ, जा। 10 बजे में आ जाओ। आराम से लिया जाए मैंने।